बाबुल की दुआएं लेते जा बेटी, तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेते जा बेटी, तुझको सुखी संसार मिले। मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। अरे या मोरे बापाई, अरे मोरे बाबू। अरे मोरी बिटिया, चली जात बाटू हमका छोड़ के। घर अंगनवा हमार सब सून कइ दिहू बच्चा। छोड़ के चली जाती है अपने बपई का। कैसे रहबई मोर बिटिया? अरे यार समधी, रोवा ना। देखा, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया। अब तोहार बिटिया हियाँ तुहका छोड़ के जाती है, तो अब हमरिन बिटिया तो बन के हुआँ रहिहैं। रोवा ना समधी, जाए दिया बच्चा का। जानता है, फालतू में रोबा, कहूँ तोरो तबीयत खराब होइ गई, बच्ची के तबीयत हुआँ खराब होइ गई, तो कैसे काम चली? रोवा ना यार समधी। बिटिया का कौनो दिक्कत परेशानी हुए ना पाए। देखा, हमरे घरे केहू बाय नाहीं, हम अकेला ही, हमार बेटवा बाय बस। अब तोहार बिटिया जाती है हमार बहू बन के, तीन जने यही, इनहीं का सिरजे के बा, इनहीं का संभारे के बा, सब कुछ इनहीं का आए। एक करिहैं तब, दुई करिहैं तब। जानता है समधी, परेशान ना हुआ, कौनो चीज के दिक्कत ना हुए, परेशानी ना हुए। और जब चाहे, जब मन कहे, तू आके बिटिया अपना देख जाया, आके लई जाया दुई चार रोज का, तोरे घरे घूम टहर जइहें। अब का करबा, बिटिया के जनम लेहे बाटी, तो एक ना एक दिन आन के घरे तो जाइन का बाय। रोवा ना समधी, नहीं देखा हमरो दिल बहुत दुखी होता है, केहू रोवत तो जान लिया हम बहुत दुखी होइ जाई थी। हाँ बाबूजी, रोवा ना, हम सपना का कौनो दिक्कत परेशानी हुए न देबै, बहुत शौक प्यार से राखब इनका। जब कहिए तब लाउब, हम घुमाई जाब। ए बाबूजी, तू रोवा ना। ये बेटवा, अरे ये समधी, हमार बच्ची कौनो गलतिया करिहे तो माफ कइ देहा, काहे से कि नान्हन माई मर गई, बाप के ओहमा पली बढ़ी है। अबहीं घर के तौर तरीका हमरी बच्ची का ना अउतै, सब कुछ ना सीखे बाटी। तो ये दामाद बाबू, हमरी बिटिया का कौनो चीज के दुख तकलीफ ना दिहा, नहीं तो हम बहुत दिल का छोट ही, हम जी ना पाउब अपनी बच्ची बिना। हमरी बिटिया का कौनो दुख रहे तो हम बहुत दुखी होइ जाबे। माफी तूसे चाही थी। जितना हमरे सहुरवा भगवान देहे रहे, सब अपनी बच्ची का संस्कारवा दई के पठवत ही, लेकिन ये समधी, अपनी बच्ची के तरफ से हम माफी मांगत ही तूसे। हमार बच्ची कौनो गलतियाँ करिहे, माफ किहा समधी। अरे समधी, देखा, केहू कौनो चीज पेटवे से ना सीख के अउतै। रोवा ना, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया। अबहीं तक का तू सिखाया, अपने घरे लई जाब, हम सिखाउब। काहे का रोवत है हम? अच्छा समधी, अब विदाई करा भाई, लई जाई अपन पतुआ हम अपने घरे। आपन ख्याल रखे समधी, अच्छा? ठीक है समधी, लई जा। अब तो इन पे हमार कौनो हक नाई ना। लई जा हमरी बच्ची का, जा ये बिटिया, जा, खुशी खुशी रहो, जहाँ रहो आपन ख्याल रखियो बिटिया, अपने बूढ़े बाप का ना भुलाओ ये बच्ची। ये बाबूजी, ऐसे बोलबा तो हम तोरे बिना ना रह पाउब हे बाबूजी। हम तोका छोड़ के ना जाए पाउब बाबूजी। तू काहे का ऐसे बोला थे हमसे? ये बाबूजी, जब से अम्मा ना आई ना, तब से हमार तू ही जिंदगी के सहारा है, ये बाबूजी। हम तू ही का देख के जी यही। हम तुहे कुछ होइ जाए तो हम तो जीते जी मर जाबे, ये बाबूजी। बिटिया, जा, जा, हमार तू चिंता छोड़ दिया। तोहार बाप बहुत खुशी से रहिहैं। जब तू नान के रहे, तबो तो हम अकेले रहेन, तू का लइके। हम आपन ख्याल रखब, तू आपन ख्याल रख बिटिया। अच्छा फिर समधी जी, अब हम चलत ही आए। हाँ, हाँ, समधी जी, चला, नहीं तुहूँ का दियर होए, दूर जाए के बाय। अरे हमार बिटिया, अरे हमार बच्चा, चली गयू तू हमका छोड़ के। चली गयू बिटिया हमार घरा छोड़ के, चली गयू बिटिया हमार घरा छोड़ के। घरवा तू छोड़ियू, दुआरवा तू छोड़ियू, घरवा तू छोड़ियू, दुआरवा तू छोड़ियू। चली गयू बिटिया आंगना सून कई के, चली गयू बिटिया आंगना सून कई के। अरे हमारे बिटिया, आज हमार बच्ची चली गई। आज हमें बिटिया का कमी महसूस होती है, इतना महसूस होती है कि हम ही जानते ही। कौनी वाट से आई तो हमार बच्ची एक लोटा पानी लइके जरूर हमरी ताई दौड़ती। अब हमका कि एक लोटा पानी दे, कहूँ से आऊ घूम टहर के तो खेते सवाने से। दुलहिन, जानती आ बहू, अभी तुहार घर हुए, अब ये घर के मालकिन तू अहू, सारी जिम्मेदारी अब तोरे ऊपर ये घर के आई जाती है। जानती है दुलहिन, अब ई घर तुहे संभारे के बाय, अब हमार सबका जिम्मेदारी खतम है। जानती है सपना, हमार बाबू सही कहत हैं। जब से हमार अम्मा खतम भई, तब से हमार बाबू ये घर संभारिन। अब तू आइ गयो, अब जान लिया कि हमरे घर के मालकिन पुरखिन अब तू अहू। अब हमरे सबई बहिरे से लाए के धरब, तो तुहे घर में सिरजे बनावे के परे, सब कुछ देखे के परे घर के। हाँ। बहू, यका ना जानू कि हमार सास ननद हमें के सिखाई। तू हमसे बताऊ जौन ना आई, हम तुहे सब कुछ सिखाउब। जानती आ बहू, जैसे पतुआ वैसे बिटिया, तो तू हमार पतुआ ना हो, हमार बिटिया बन के हमरे घरे रहा। जानती है, कौनो चीज के तू टेंशन ना लिहू। कहा बाबूजी, जब तू हमें इतना मानत हा, अपने बिटिया की नाई हमका मानत जानत हा, तो ये बाबूजी, तुहू जाना हमार बाप है, एक बाप छोड़ के आयन, तो एक बाप हमें तू मिला हा, जान लिया ये बाबूजी। अब हम आज से ये घर का तुलसी की नैया सजाए के राखब। ये बाबूजी, घर नहीं, हमार सपनों का घर आए। तू कौनो चीज का टेंशन न लिया बाबूजी। भले हमारे अम्मा हमरे नैहर में महतारी के प्यार ना मिला बाय, लेकिन ससुरे में हमें सब कुछ मिल गवा। सास, ससुर। बहू, यह उम्मीद हमें तुहसे रही ही। तू हमार घर संभाल लिया, हमार घर नीक के सिरजा बनावा, खोवा बिगाड़ा ना कुछ, खा करा रहा, यह हम तुहसे चाही थी दुलहिन। कौनो चीज ला के धरी बहिरे से, ओका संभारे के तोहार अधिकार है, तोहार जिम्मेदारी है। हाँ दुलहिन। हाँ, हाँ बाबूजी, ठीक है। ये सपना, हम जात ही ड्यूटी आए, तू अपन ख्याल रखियो। दुलहिन, हमहू जात ही खेते, जाई देखिए खेते का हाल चाल कैसी है। आलू बोवे के समय आवत है ना, तो जाई खेतवा तो जोताई दी किंचा, आ तू घरे रहू आए दुलहिन। ठीक है बाबूजी, सबही जाता है तो सबही जा, हम अपन ख्याल रखब। जल्दी आया दू जने आए बाबूजी। हाँ, हाँ, सपना, तू टेंशन न लिया, हम जल्दी आउब ड्यूटी पर से, छुट्टी होए तुरंत आउब घरे। वही चला गए अपने अपने टहले बूते। लावा तनिका अपने बाबूजी से हाल चाल ले ली। का जानी कैसे हैं हमार बाबूजी, का जानी कैसे नाही ना। हमार बाबूजी बहुत रोत रहे। हेलो, हाँ बाबू। हाँ बिटिया, भले अहा? हाँ, हाँ बाबू, हम भले ही। तू भले अहा बाबू? खाना वाना खाया? हाँ बिटिया, हम खाना वाना खाए के आराम करता ही। सब्जी रोटी बनाए रहेने, आ तुहू बिटिया खाए वाए के बैठिन यहाँ वहीं। बाबूजी, हमहू खाना वाना बनाएन, बुढ़ऊ गए खेते, खिया देखे, आ तोरे दामाद जी गए ड्यूटी। अब चलता ही हमहू खाना वाना खाए। या बाबूजी, आपन ख्याल रख्या, हमरे टेंशन में ना रहा, हम बहुत बढ़िया यही हिया, बहुत खुशी यही, बहुत अच्छा घर परिवार हमें मिल गा बाबूजी। तोरे आशीर्वाद दुआ से हम बहुत अच्छे घरे हमें लायक कई देहा। ये सबही बहुत बढ़िया हमसे, बहुत बढ़िया भेदभाव करत है, जौना कौनो चीज के उ ना टेंशन हमें बाबूजी। ठीक है बिटिया, इहे उम्मीद रही हमें तुहसे कि जौन है तुहे नीक के घर बार मिल जाए, अपने घरे रहा, जहाँ रहा, सबही कमा खा, अच्छी तरह से रहा। बस, और हमें कुछु नाई चाही बच्ची। तुहें नीक के घर मिल गा, तुहें दामाद जी सही बाटे, तुहें कमाए खवावत हैं, और का चाही बच्ची? बाबूजी, हमार बुढ़ऊ बहुत मयात है हमका, बिटिया की नाई हमका मानत जानत है। भले बूढ़ा नाई ना, लेकिन या बाबूजी, बूढ़ा से कम नाई ना बुढ़ऊ, बहुत बढ़िया से बतावत है सब कुछ, जो ना। अच्छा, अच्छा, चला फिर ठीक बा बिटिया, जब तोहार बुढ़ऊ एतना तुहका मयात है, अपने घरे रहा, करा खा, हमहू ठीक है वो बच्ची, चार रोटी बना लियब लपर लपर, खा लियब, हमहू अपन करब कार। अबहीं हम का खा लियब, हमरे टेंशन में ना रहू बच्ची, जहाँ रहा खुशी से रहा सबही बस। ठीक है बाबू, हमहू हाल चाल लेके ताई फोन केहेन, हम कहेन लाओ अपने बाबू से बतला ली। ये बाबू फिर रखत ही आए। ठीक है, रखा बिटिया, जा अपन कार करा। हमार बाबू खुशी बाटे, एतना सुन के हमें बहुत खुशी मिली। अगर आज हमार बाबू दुखी होते तो हमार हियाँ मन ना लागत अपने बाबू बिना। कपड़ा उपड़ा धोए ली, दुनिया छाँटे धोए के बाटे, त वही लागे समथाई वमथाई बैठ के, है नाही तो। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। रोटिया बेलान गायन हुआ गाया बलमा वैतौ, बेलना पकड़ के वैतौ, बेलना पकड़ के माचा लाई हो, छोट के पायो बालमा ना। वैतौ बेलना पकड़ के माचा लाई हो, छोट के पायो बालमा ना। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। पनिया भरान गायन हुआ गाया बलमा वैतौ, घाइलौ पकड़ के माचा लाई हो, छोट के पायो बालमा ना। वैतौ घाइलौ पकड़ के माचा लाई हो, छोट के पायो बालमा ना। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। जिया सुतान गायन हुआ गाया बलमा वैतौ, से जिया सुतान गायन हुआ गाया बलमा वैतौ, तकिया पकड़ के वैतौ, तकिया पकड़ के माचा लाई हो, छोट के पायो बालमा ना। वैतौ तकिया पकड़ के माचा लाई हो, छोट के पायो बालमा ना। अपने छोटकू का कहाँ लइके जाई हो, छोट के पायो बालमा ना। चली धोए के डाल दी कपड़ा तारे पे झुराए, है नाही तो वही लागे पहुड़ी बैठी। शादी के कुछ दिन बाद। वाह बहू, खाना ना बनाओ तो तू जादू कइके दिया तू जादू। तना सुंदर खाना बनावत हो बिटिया कि हम का बताई, है मना का चार रोटी और दबा के खाई। तोरे हाथे खाना बहुत स्वादिष्ट है। कवन तारीफ करी हम इनके, बगल हमरे बबुआ बैठा है, अब तारीफ करबे त इहे हमार बाबू कहिए, सार हमरे सामनवा अपनी मेहररुआ के बड़ाई करत बाय। इहे मन कहत बा इनके हथवे चूम ली। तना सुंदर खाना, तना स्वादिष्ट खाना अपनी जिंदगी में कब्बो ना खाए रहन। का बात के हा बाबूजी, का हुआ बहुत नीक बनाए है, जैसे बनाई थी वैसे बनाए है खाना। और का हुआ बाबूजी, जौन मर मसाला, हरदी, मिर्चा, नून, तेल छोड़ा जात, उहे तो छोड़ के बनाए ही हम। नाही बिटिया, जब से तू आई है हमरे घरे, यही जान लिया खाना के सवादे कुछ और है। इतना खाना हम खाई थी कि हमार पेट यही जान लिया निकल आवत है बहिरी। इतना नीक खाना रहत है कि हम चार कवर ज्यादा खाई थी। बिटिया, सब तो अच्छा लागत है, सब कुछ अच्छा लागत, लेकिन हम बिटिया हमें घर नाय नीक लागत। तुसे हम काव बताई? काहे बाबूजी, आखिर वजह का है घर नहीं नीक लागत? साफ सफाई ना कर पाइत का बाबूजी? घरे क हम देखभाल ना कर पाइत है का? नाही बच्चा, ई बात नाय ना तू घर ना देखतिया, सब कुछ अपने बढ़िया जस संभारे के चाही घर वैसे संभारे है बिटिया तू, एकर कौनो हमरे लगे शिकायत नाय ना। ये बिटिया, तुसे हाथ जोड़ के हम कहत ही कि अब तौ हमें दइ देतू एकाठी पोती पोता, तो हम वही पे अपन बुढ़ापा सुफल रहत, हम अपन पोती पोता के साथे बिजी रहित, खेलित कूदित, खेलाइत, हमार मोछिया त कम से कम उखारत हमार नतियवा नतिनिया। बनवारी बेटा, माना दुलहिन शर्माती हैं, शर्माती हैं भैया, का तू शर्माबे करबा? बतावा हमें कहिया वादा करा कि कहिया हमें तू नात नातिन देवा खेलावे का दुइनो जनी। हम कहिया से इंतजार करत ही, बियाह भए से कतना दिन भवा, हियाँ मनई के तोहरे साथे के सब अवैया जवैया के एक एक दू दू ठो लड़िका होइ गए, आ तोहरे कहिया होइहैं? ए बाबूजी, अब का करी, जब भगवान का किस्मत होए, तब हमरे होबे करे का, जिंदगी बीत जाती है। अबहीं न हम बुढ़ाई गए, न तार पतोहिए, होइ जाए कहियो। काहे परेशान है बाबूजी? नाही बेटवा, ऐसा ना कहा, परेशान तो हम हइया यही। अब का करी, सोचित है, अब बुढ़ाए जात ही, मरे के जुआ आवत है, मरत बेरी नतिनियवा नतियवा खेलाइ ली, नहीं मर जाब तो नातिन नात खेलाइन का ना पाऊ। ये कहा भगवान के यहाँ जाके हम नात नातिन ना खेलाए पाएन। एकाठी नतियवा होइ जात, नतिनिया होइ जात, वही हमारा टाइम पास होइ जात है भैया। अरे बाबूजी, चिंता ना करा, भगवान चाहिए जल्दी तुका नात नातिन मिल जाए खिलावे का, काहे परेशान है? जा दुलहिन, तू खा पिया, हम खाए वाले हैं ना, अब मन ना कहता है खाए का। जी, हमार कहा मनते बाबूजी के खुशी की ताई तो दूसर बियाह कइ लेते तो भले रहते। अब का करी, जब हमरे लड़का बच्चा नाई हुअत है, तना दिन होइगा बियाहे का आवत जात, अब का करबा तू? तोहार दिमाग तो ना खराब बा सपना, तू ई का कहत यह? हम दूसर बियाह कैली? हाँ जी, हम सहिए कहत ही। देखा, तोरे घर के वारिस मिल जाए, आ बाबू के सपना पूर होइ जाए। बाबू कहिए से राह अगोरत है नाती के, नतनी के। कहाँ कहाँ तू डॉक्टर के देखाए डारे, हमरे लड़का बच्चा नाय हुअत है, तो का करबा? कुछ भी होइ जाई, लेकिन हम दूसर बियाह ना करबे, जानती है कि नाय? तूका पता हम तुसे केतना प्यार करी थी, हम तूका छोड़ के हम दूसरे के साथे बियाह ना कर पाउब, एका जान लिहू तू। हमार बतिया काहे ना समझता है जी? तू काहे जिद करता है? मान जा ना। जब हम जौन है राजी अही तुहे दूसर शादी करावत है, तो तू काहे डरात है? हियाँ देखत मेहरारू जौन है लड़ाई करत ही मनसेधुअन से दूसर बियाह करावे के ताई, ना हुए देवे। हम करावत ही तबे तू ना करत है। हम जिद करबे, काहे ना करी जिद? तू का कहत यह? तोरे समझ में बा कुछ का कहत यह तू? हम दूसर शादी न करबे, एका जान लिहू, चाहे हमरे लड़का बच्चा होइहैं चाहे ना होइहैं। अजी, हमार एक जनी सहेली बाटी, बहुत अच्छी लड़की बाय, माँ बात समझा, हमार बात तू समझती है, हम ओसे कहे ने तो उ मानदारी ना करत है, लेकिन बहुत कहे से मानदारी केहे बाटी, तो उन्हीं साथे शादी कर लिया तू यार। जानता है, हमरे तोरे घर के वारिस मिल जाए और दू जनी रहबे, हमें कौनो दिक्कत नाई ना। तही बाबूजी का मना लेबे, तू परेशान ना हुआ, जानता है जी। का आय बहू, बोल चाफर मचाए बाटे दुआरे, दू जने सुनाता है। हमहू आइन, हम कहें देखी त लड़ाई करता है का दू जने। का भा बनवारी बेटवा, काहे दुलहिन के ऊपर गुस्साना है तू? अरे बाबूजी, देखा ना, कब बस कहत ही इनका, हमार बात ना समझता है। कौन बात या बहू, कहत यहाँ ना समझता है बनवारी बेटवा? बाबूजी, हम इहे कहत ही ना, हम बहुत जगह डॉक्टर के देखाएन, डॉक्टर कहा तोरे लड़का बच्चा ना होइहैं, तो का करी बाबूजी? इनसे कहत ही दूसर शादी कर लिया। हमरे एक जनी सहेली बाटी, बम्बई में रहत ही, बहुत अच्छी बाटी, हम उनका बहुत बैठत है, उनके साथे कही था शादी कर लिया, और ये शादी ना करता है दूसर। देखा ना बाबूजी, इनसे कह दिया शादी कर लिए, तोरे घर के वारिस मिल जाए और तुम्हें पोती पोता मिल जाए, बढ़िया रहे ना बाबूजी। बहू, ई जवन करत यह, ई जवन बतावत यह, ई बहुत गलत है। हमरी तरफ से बहुत गलत है। तोरे सबके दिमाग में जवन आवे तवन कई डारा। हम जानी त नाय, जान गऊ कि नाय? जात ही अपने कमरा में, अपन जवन तोरे सबका समझ पड़े तवन तवन कई डारा। ए जी, तू काहे? हम अच्छन की ताई कहत हई, हमार कहा मान ना लेत्या, बियाह कइ लिया दूसर। ओके लड़का बच्चा होइहैं बेचारी के, उ बहुत सीधी लड़की बाय। चला ठीक बाय, जब तू हमरे जीव का एतना लागत यहाँ, तो ठीक बाय, हाँ करत ही, रुआवा ना, लेकिन आगे चल के तू ही पछताबू, हम ना जानित। हाँ, हाँ, हमें पछताब तो हमें पछताए देहा, लेकिन तू बियाह कइ लिया बस। ठीक बा, जब तू कहत हिया त हम शादी के ताईं तैयार हई। बाबूजी, जब हमार बियाह कइके लावा रहा, त हमार गृह प्रवेश तू कराए रहा बाबूजी, आरती हमार तू उतारे रहा। अब देखा, हमार छोटकी बहिनी आवती है अपन शादी कइके, त इनके गृह प्रवेश हम कराई ना बाबूजी, इनके आरती हम उतारी। हाँ, हाँ, बहू रानी, काहे नहीं? इनका गृह प्रवेश तू करावा, तोहार छोट बहिन यही। ए बहिनी, आज तोहार सुहाग रात हुए, तुम्हें तो पता है, हमें कौने चीज के ज्यादा जरूरत है। तो ए बहिनी, आज यस कुछ किहू, बहुत अच्छी रात बीते तोहार दुई जने के सुहाग रात। दीदी, तू हमार बड़ी बहिन यहू ना, तू टेंशन ना लिया कौनो चीज के। हमरे रहते हुए तुहें कौनो चीज के दुख ना हुए दीदी। बहिनी, तुहें हम आपन समझ के अब तो अपने आदमी के साथे तोहार शादी करावत हई। ए बहिनी, चला अंदर कमरा मा। सपनी भोली अरे त हमार सपनी, तै आपन सुहाग बाँट दिहिस एक बच्चा के खातिर। हम तो तोर मुँहे लखत अही, तोर आँखी में आँस भरी अहै, चेहरा पर खुशी अहै, तै का करा चाहत हस हमरे साथे? हमरे तो समझ में ना आवत बाय, एके साथे हम रात कैसे आज बिताउब? हमरे तो बड़ी डर लागत बाय। हेलो, हाँ मामी नमस्ते। हाँ हाँ मामी, हम ठीक अही, तू ठीक यहाँ? हमार भगिनी, हमहू ठीक यही। और बतावा, घरे के हाल चाल तोहरे कैसी है? तोरे सहेली वहेली कैसी है, जवन तोहार सदिया कराई? अरे मामी, सब केहू ठीक है हमरे घर मा, हमार सहेली बढ़िया है। काहे? ए भगिनी, हमार कहा मानी, जब तोरे लड़का बड़का काठी होई जइहैं, लड़का के शादी कराए बाटी, तो कैसे न कैसे कइके उनसे आपन पीछा जरूर छोड़ाए लिहू। अहे मामी, आपन पीछा उनसे छोड़ाए लेबे, कोनो दिक्कत होए का उनके साथे रहे में? भगिनी, दिक्कत इहे हुए कि उनके लड़का बच्चा ना होइहैं, बाँझ ही हैं। जब बाँझ के छाया तोहरे ऊपर परे, तोहरे गेदहरा के ऊपर परे, तो बहुत बुरी असर परे। तो ये भगिनी, या तो तू उनके घर से चली जाओ, या तो उनका हटवाए दिहू। हमार कहा मानिउ तो दामाद बाबू का अपने मुट्ठी में सपोट के राखिउ जब मोटकी, उनके कहे में ना हुए पावे। का कहती है मामी, बाँझ के साया हमरे ऊपर ना पड़े के चाही? नहीं ए हमार भगिनी, बाँझ के साया तोहरे ऊपर ना पड़े के चाही। अगर कबो ना घर से जइहे तो तू चली आऊ हमरे खिया, हम तोहार पूरा पूरा गेदहरा के तोहार पूरा ख्याल रखब, तू चिंता ना किहियो। ठीक है या मामी, जहाँ ले करबे कोशिश करबे भगावे को उनका अपने घर से। हेलो, हाँ मामी। अरे भगिनी, का हुआ, काहे उल्टी पलटी होती है तोहरी? लागत बा भगवान कौनो खुशखबरी जरूर सुनावत है तुहें। हाँ, हाँ मामी, काहे नहीं, हमहू के ऐसे लागत बा। हमार बड़ा खट्टा खाए के मन कहत है इन्हन बीचे। ए छोटको, छोटको। ए मामी, रखा तई, दीदी बलावती हैं। हाँ, हाँ, रखा या बच्ची, लेकिन जवन कहे उतना ख्याल रखियो आए। हाँ मामी, हाँ, हाँ, रखब ख्याल। आवा दीदी, बलाई हो का? छोटकी, कहेन चला खाना वाना खाए लिया बहिनी, भुखाए गए होबू। दीदी, का खाना खा ली? हमरे ऐसे पता नहीं काहे बड़ी अकलाई आवती है। और जौन है, हमार बहुत खट्टा खट्टा खाए के मन कहत है। हमरे ऐसे चक्कर आवत पता नहीं काहे के दीदी। काहे का छोटकी? हमें लागत बा, हमरे घरे नया मेहमान आई है, जरूर आवे वाला होई के। अब आवे दिया उनका, लइके जाए तोका डॉक्टर के, तुम्हें चेकअप करवाए लावे। हाँ छोटकी, दूध का दूध, पानी का पानी अलग होइ जाए। हाँ, इतने टेंशन बनी रहे। हाँ या दीदी, डॉक्टर का देखवा देबू तो ठीक रहे। हाँ, चल या छोटकी, चल दुई चार कौर जौन मन का खा रे बहिनी, चल, चलो। ए छोटकी, का बताइन बहिनी डॉक्टर? सही सही बताइन, हमरे घर एक चिराग आवे वाला बाय कि नाय? नन्हा मुन्ना मेहमान। ए दीदी, डॉक्टर तो सहिए बताइन, हमरे घरे नन्हा मुन्ना मेहमान जल्दिए आवे वाला बाय। अब आए, हम प्रेग्नेंट है दीदी, सही डॉक्टर बताइनी। का कहत है छोटकी? हम आज बहुत खुश हई। हमरे घरे भगवान नन्हा मुन्ना मेहमान भेज दिहिन। हमरे घरे के चिराग आइगा छोटकी। चल, अब अपने चार जने बहुत खुशी के जिंदगी जिया जाए। या बाबू, तू दादा बन गया ना? हम तुसे कहत रहेने, हम तुहे ना नतियवा दे पाएन, लेकिन दूसरकी पतोहिया तहार नतियवा दे दे। देखा बाबू, तोरे घरे नया नया मेहमान आवे वाला होई गे ना? लेकिन ये दीदी, बहुत दुख के साथ कहे के पड़ता है हमें। हम तुसे कुछ कहवैया ही दीदी, हमार बात मनबू कि ना मनबू? ओ छोटकी, का कहवैया है बहिनी तै? काहे न मनबे? तनी बड़ी खुशी आज तै हमका दीस, हमरे घर भरे के दीस, तो हम तुअर बात काहे न मानब छोटकी? तुअर हर एक बात माने के तैयार है छोटकी, हम तुअर बात मानब। का कहा चाहत है छोटकी? तै बोल तै एक दाई मुँहे से, हम तुअर सब बात माने के तैयार है। या छोटकी। हाँ दीदी, हम यह कहा चाहत ही कि हमरे भगवान जैसे सुनाए बाटे, वैसे हम सोचत ही नीके नीके हमें दिए भगवान। छोटकी, काहे भगवान नीके नीके न सुनइहैं, नीके नीके न दइहैं? तने अच्छे अच्छे भगवान सुनाइन, तो ऐसे भगवान अच्छे से पारो करिहैं ना। हम बिहाने जाए के देवी माई के मंदिर में मन्नत मांग के आउब, जो तोका भगवान नीके नीके दे दइहैं, तो वही देवी माई के मंदिर में भंडारा करबे हम, ले चल के अपने बेटवा के साथे। लेकिन ये दीदी, जब तक हमरे लड़का ना होई जाए, तब तक तुम्हें हमसे दूर रहे के पड़े। जानती है दीदी, तोहार बांझ साया हमरे ऊपर ना पड़े के चाही। दीदी हो, तू या तो तू अपने घरे चली जा, या तो हम अपने मामी मामा खिया चली जाबे। हमरे तो महतारी बाप हइये नहीं ना, ला हम अपने मामी मामा खिया चली जाब, हुआँ 9 महीना रहबे, जब हमरे गेदहरा होई जाए, तब फिर हम अपन लड़का लइके अउबे। का कहत है छोटकी? हमार बांझ साया तोहरे लड़कन के ऊपर ना पड़े? माने तू जाती है अपने मामी मामा खिया, इतना बड़ा घर छोड़ के तू अपने मामी मामा खिया कैसे जा सकत छोटका? तुहे कहूँ नहीं जाए बा ये छोटका, तू यहीं रहा। हमार बाबूजी अकेल हैं अपने घरे मा, हम अपने बाबूजी के घरे चली जाबे, लेकिन तू अपने घरे रहा। नन्हा मुन्ना मेहमान हम अब सोचित है कि अपने घरे यहीं आवे, कहूँ दूसरे घरे ना पैदा हुए। जानती है छोटका, तोरे मामी मामा खिया, यहीं हमरे घरे नन्हा मुन्ना मेहमान आवे। हम 9 महीना के ताई छोटका, हम अपने बाबूजी खिया चली जाबे। बहू, ई का कहती है? हमार बड़कई पतोह बांझ आटे, ओका तू बांझ कहती है? अब माना तोरे नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला बाय, तो उ घरे छोड़ के चली जा तोहरी वजह से, ई कबो ना हो सकत। हमार पतुआ कहूँ जाए ना, हमरे साथे रहे, जहाँ हम रहब वहीं रहे। तुहे जाए के बा, जा तू अपने मामी मामा खिया चली जा। ए नाही बाबूजी, ई का कहत हा? अपने घर के लाल, अपने घर के वारिस, अपने घर के वंश आन के घरे जाए पैदा हुए, ई गलत बात है बाबूजी। छोटकी सही कहती है, गलत ना कहती है। हम तो सही में बांझ ही, हमार छाया वह लड़का के ऊपर पड़े तो कितनी बुरी असर पड़े। या बाबूजी, एकरी ताई हम जात ही अपने नैहरे चली जा अपने बाबूजी की इतना दिन की ताई। जब भगवान नीके नीके छोटकी के दई दइहैं ना, तो हम जरूर आउब बाबूजी। और कितना बड़ा दिल बा रे हमार पतोहिया, ते कौने मिट्टी का बनी यहाँ से? तुम्हें मनई भला बुरा चाहे जवन कहे, ते हंस के टार दिया थी। आय, ते अपने आप इतना बड़ा फैसला ले लियो, अपने बाबूजी खिया जाए का, ही नाय हो सकत बहू। तू ई घर छोड़ के कहूँ न जाबू। हम तूका न जाए देबे, हम तोहरे बिगर न रह पाउब पतोह, तू कहूँ न जा। ए बाबूजी, तू ना रोवा बाबूजी, देखा हम केतना खुशी हई। अपने घरे नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला बा बाबूजी। कौन हुआ, कुछ दिन के तो बातिया है। हम जात ही, हम जल्दिए आउब। ए बाबूजी, तू ना रोवा। तोहार ख्याल हम रखित है, वैसे छोटकी तोहार ख्याल रखे। ए बाबूजी, तू यक्कौ न रोया। वाह रे हमार सपनी, वाह, तै तो अपने करेजवा पर पत्थर धइ लिहिस। तै कौने मिट्टी के बनी हस? तोरी ताईं तो बबुओ रोवत है, हमार आत्मा रोवती है, लेकिन तोका कैसे रोकी? ये मेहरारू से मजबूर ही। एक ठौरे अपने लाल लड़िका की ताईं मजबूर ही, जौन एकरे पेटे में पलत बाय, नहीं तो हम एका भगाए दीत। अच्छा ए दीदी, अब तू चला आपन तैयारी बनावा, अब मिला भेंटा ना, हुआँ ना जाती है जवन बाबूजी रोवत है, पता नहीं का। इतना दिन होइगा हमसे कहियो ना बोलिन बाबूजी मुँह धइ के, तुसे इतना प्यार करे लागे। अरे काव तोहसे बोली रे, तोहसे काव बोली? हउ ते मान हमरे घरे में खड़मंडल डाय दिहिस। ई तो हमरे पतोहिया का मतिया मारी रही, जवन दूसर बियाह हमरे बेटवा का कराए दिहिस जबरदस्ती। नहीं तो का करे तय उतिस, काहे का हमरे जिंदगी में, हमरे घरे में ई दुख के राती आवत, ई आंसू काहे के गिराइत हम अपने पतोह की ताईं, जवन तय, हउ ते माने आग लगाए दिहु। ठीक बा बाबूजी, हम ना आग लगाउब, हम जात ही अपने घरे, अपने मामी मामा के साथे रहब। जब हमरे लड़िका होइ जाए, तब आया हमारे लड़िका लइ लेहा। जब ऐसन बात है, हमही खराब यही, तो ठीक है बाबूजी, हम जात ही। ए छोटकी, ई कवन बात है? अरे बाबूजी, हमहू के मयात है, तुहू के मयात है, ई गलत बात है। तू रहो, हम जाई। तो जौन बतिया सहिए कहती है, हम तो बांझ हइये यही। हमार बुरी असर परे तोरे लड़िका के ऊपर, तो बहुत खराब होए। हम चलत ही अब तैयारी करे आए। ए भैया बहिनी हरा, ये हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। और यह वीडियो से आप सबका सीख का मिली, कमेंट में यह तनिका लिख दिया जाया। अच्छा बहिनी हरा, भैया हरा, हमार वीडियो ना देखा करा सबही मन लगाई के, जैसे मन लगाई के हम बनाई थी, ऐसे तनिका सबही मन लगाई के देख लिया, हमारा सपोर्ट कई दिया बहिनी हरा, भैया हरा, आगे निकर जाई। का करी, बहुत मेहनत से बनाई थी। अब ए बहिनी हरा, मिलब कौनो अगले नई कहानी के साथ, तब तक के लिए बहिनी भैया हरा राम राम। वीडियो यहीं पर खत्म करत ही।